हियाँ आया इनकरे बिटिया के शिकायत करे, महतारी खुदे चिमनी भइन, फूक फूक धुआं फेंकत ही। हाँ, का हवे, कवन काम है? तोहार बिटिया हुआँ बागे में सिगरेट पियत रहन, ठीक बा? हाँ, तो का भी पियत रही, एमे कौन बड़ी बात है? लैला मैं लैला, ऐसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला। का रे, ई कवन चिरई है? ससुर के नाती कवन चिरई? हम त कौनो चिरई नाहीं देखात बाटे, बस एक लड़की रोडे पर जात देखात बाटे। ससुर, वही लड़की एक चिरई कह जाती है गाँव में। त ऐसे खोल के बतावा ना, लड़की, चिरई, चरवन, पक्षी, बाज कहत बाटा, हम थोड़ी कुछ समझ पावत ही। अगर तोका पता होई तो बताओ केकरे घरे का है, फालतू बकवास जिन कर। हम्मे कुल पता बाटे। ई राम खेलावन चाचा के बिटिया है, बम्बई रहत है, हियाँ गाँव में आई बाटे छुट्टी मनावे। एक नंबर बा, जानते हैं, एकर देखते ही मन हमरे मुँह से ना लार चुए लाग, लार एकदम पानी जैसे लागत पानी पूरा नदी बह जाए। देखा, ज्यादा मुँहे से पानी जिन चुआवा, तोहरे औकात से बाहर बाटे। उ शहर रहत है, तोहरे के नाईं ने 52 लवंडा चरावत है। उ तो जब चलत बा ओकर पिछोड़वा है, देखा ऐसे ऐसे करत बा, ओकर देखते ही मन जान एकदम लहरिया जाता ही। उ स्टाइल है, परदेस रहत है ने, गोरी मैम है उ। अब देखत है हमने। जा, तहार दाल गलाई वाली नाई बाटे। दाल जानते हैं, सब्जी हम सब गलाई देब, तू आवा बस। कुछ ना होए। तैयार। चला। ओए जानेमन, ओए डार्लिंग, रुका तो। अरे कि चला साइड में आड़े, कुछ बात करे के है। क्या साइड में चलना है? यहीं पे बात करो ना, क्या बात करनी है? आपन हाथ आगे दे। क्यों? दरज बताओ दही। ये लो। I love you. एक चप्पल मारूंगी ना, मुंह तुम्हारा फट जाएगा, बता रही हूँ। अरे हमसे अगर सेट हो जाबू ना, हमसे प्यार कर लेबू ना, तोका पूरा गाँव घुमाऊब, पूरा गाँव जितना जमीन जगह बा ना, तोरे नाम कइ देब। मैं तुमको पागल दिखती हूँ? तुम जैसे गंवार से मैं सेट हो जाऊंगी? अरे यह गाँव का राजा ही राजा, हमरे कितना सुंदर लड़कियां नहीं पूरे गाँव में ना है इनके। तुम सुंदर नहीं, छछुंदर हो, घोड़ा जैसे तो तुम्हारा मुंह है। अपना शकल पहले आईने में देख के आओ, ठीक है? मतलब शीशा में? हाँ तो। शीशा उशा सब लेहे रहे, ठीक बा, ला पकड़ा। शीशा में देख ले, हमार शकल कौनो से बेकार देखात, देखा। अरे तुम मुझे बिल्कुल भी अच्छे नहीं लग रहे हो, ठीक है? यहाँ से निकल जाओ, तुम्हारा इसी में भलाई है। तोरे सामने शीशा में अपन शकल देखे है, एक नंबर शकल बा, एकदम स्मार्ट, जैसे हीरो लगता है, हीरो शाहरुख खान। अरे तुम हीरो नहीं, कुकुर लग रहे हो, कुकुर, ठीक है? तुम और कुकुर एक ही जैसे हो, उसमें कोई डिफरेंस नहीं है, ओके? तू हमसे प्यार करबू कि नहीं? मैं तुमसे प्यार क्यों करूंगी, जाहिल गंवार कहीं के? तू हमसे नहीं करबू? नहीं रे। हम ना नहीं कहने? नहीं। हाँ, तो ऐसी करा, ये हैंडसम, ऐसी करा। मैं प्यार किसी से क्यों करूं? और ये तो कलुआ किसी काम का नहीं है। देखा मैडम जी, हमार तोरे ऊपर दिल आ गया है, एकदम फुकौआ वाला। दिल आ गया तो उसमें फूंक दो ना दिल को। अरे ऐसे कैसे फुकाया? तू गोरी मैम, हम काला मैम, दुनो जने के प्यार हो जाए, ओकरे बाद शादी, फिर बाल बच्चा। देखा, अगर हमरे गाँव में हम ना निक ही, ई ना निक बा, केउ तो निक होइया, उनसे प्यार करे पड़े तोका। रुको, रुको, तुम लोग ऐसे नहीं सुधरने वाले। हाँ। रुको, अभी जाके अपने पिताजी से शिकायत तुम दोनों की करती हूँ, तब तुम लोग ठिकाने पे आओगे। अरे मैडम जी, बहन जी, हम ना रहे। सारे घर बता दे। अरे आइयो, कब्बे से हम यहाँ आए खड़ी, बताओ केथा बदे बोलाए हो हमें? यहाँ नहीं बताऊंगी, बगीचे में चलो, तुम्हें कुछ नया दिखाऊंगी। अरे बगीचे में का दिखाबू, जौन देखावे के वहीं देखावा। अरे तुम्हारे लिए कुछ लाई हूँ, वही दिखाना है, बगीचे में चलो ना। हाँ तो ये दे देना जौन लाई हो। अरे यहाँ कैसे दे दूँ, नहीं देने लायक हो यहाँ तो, बगीचे में चलो बोल रही हूँ तो नहीं समझ में आता है। चला पता न का लाई बगीचे में रखे हाँ, हो। चलो। बैठो, बैठो। का करे बदे हमें बगिया में लिया के आई हो तू? ओहो, ये कैसा कपड़ा पहनती हो, इतना बड़ा बड़ा झोला जैसा कपड़ा? हाँ, तो तब का पहनी, गाँव में ये कुल चलत है। अरे, मेरे जैसे कपड़े पहने, छोटे छोटे शॉर्ट कपड़े पहने, उसमें ना खूबसूरत एक नंबर की हीरोइन लगोगी, हीरोइन। नाहीं, हमका हीरोइन नाहीं लगे बा, जौन हम पहिने हमार सही बाटे एकदम। अरे, तुम मेरी बात कभी तो मान लिया करो, हमेशा ना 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 करती रहती हो। वैसे भी मैं गाँव में कितना दिन के लिए आई हूँ, सिर्फ वही 2, 4, 10 दिन रहूंगी, उसके बाद फिर मुंबई चली जाऊंगी। तो मेरी बात मानो, मेरी जैसा बनो, ठीक है? छोटे छोटे कपड़े पहनो। और ये बताओ, तुम्हारा कोई सेटिंग वेटिंग है कि नहीं? अरे पगला गई हो का एकदम तू? गाँव के ना हर एक लड़की एकदम सीधी संस्कारी लड़की है, कुल ना करती हम सब। देखो, मुझे मत पढ़ाओ, मैं सब जानती हूँ गाँव में कितनी लड़कियाँ सीधी होती हैं, कितनी संस्कारी हैं, ठीक है? सुनो, तुम्हारा अगर कोई बीएफ नहीं होगा ना, मैं तुम्हारा बीएफ बना दूंगी। नाहीं, हमका ई कुल नाहीं करे के बाटे। बीएफ मतलब समझती हो? ना। बॉयफ्रेंड। नाहीं, नाहीं, हमका घरे जाए, तू जौन करे आई हुई कहीं करा। अरे मेरी बात सुनो, जो मेरा वाला बॉयफ्रेंड है ना, मैं रोज के रोज एक एक बॉयफ्रेंड बदलती रहती हूँ। मेरा एक कोई फिक्स ही नहीं है कि एक बॉयफ्रेंड मेरा कौन बनेगा। मैं रेगुलर बॉयफ्रेंड चेंज करती हूँ। जब तुम मेरे साथ मुंबई चलोगी ना, तुम्हारा भी सेटिंग बना दूंगी, तुम भी रेगुलर अपना बॉयफ्रेंड चेंज करती रहना, अपना उड़ना खाना, फिर दूसरा चेंज कर लेना, फिर उसके साथ उड़ना खाना, फिर तीसरा चेंज कर लेना। ऐसे करते रहना, करते रहना, एक दिन तुम ना बहुत बड़ी आदमी बन जाओगी। अच्छा बताओ, केथा बदे लियाइ के आई हो, का दिखाबू हमें यहीं तू? तुम्हारे लिए एक सरप्राइज है। दिखावा। दिखा रही हूँ। हाँ, दिखावा जल्दी। ये लो। ई का है? सीक्रेट है, सीक्रेट। नाई, हम ई कुल नाई करती, हम कौनो नशा पत्ती नाई करती। अरे यार, पियो, नेचुरल है, इससे कुछ होने वाला नहीं है। इसको पियोगी ना तो तुमको बहुत अच्छा लगेगा। एक बार अगर ये पी लोगी ना तो तुम्हारा आदत हो जाएगा, तुम्हें काफी ज्यादा पसंद आएगा। तुम सोचोगी ना कि मुझे ये बार बार मिलता रहे और बार बार मैं इसको पीती रहूं। अगर हमरे मम्मी पापा जान जाए, बहुत मरिहीं। अरे कोई नहीं जानेगा, जितना दिन मैं यहाँ रहूंगी ना, हम दोनों यहीं पे आके छुप छुप के पियेंगे, किसी को पता तक नहीं चलेगा कि हम लोग करते क्या हैं। ठीक है, रुको, मैं जला रही हूँ, आगे बढ़ाओ। ये सब पीना चाहिए, ये सब अच्छी चीज होती है। वो सब खाना वाना खाती हो, पेट में हजम हो जाता है, लेकिन ये ना जल्दी हजम नहीं होता है, काफी दिन तक तुमको याद रहेगा। अरे, ई कुल का पियावत हो तू हम्मे? अभी देखना कैसे मैं पीती हूँ। तुमको लग रहा है मजाक ना? एक तो जल भी नहीं रहा है, लाइटर यहाँ पे है नहीं, माचिस वाचिस से अच्छे से जलता नहीं है। तू रोज पियस हो? हाँ, मैं रेगुलर पीती हूँ ये सीक्रेट, दारू, चरस, सब कुछ करती हूँ। लो, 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 जलाओ, जलाओ। कैसे पी जात है एका? अरे, मैं बता रही हूँ ना, देखो ऐसे। ऐसे। तुम भी पियो, पियो। अरे पागल लड़की, अच्छे से पियो इसको ना, खूब तेजी से खींचो, देखो ऐसे। ऐसे। हाँ, हाँ, जियो, जियो, सीख रही, सीख रही हो। बहुत शाबाश। सीख गए? हाँ, सीख रही हो। अब हम दोनों ना यहीं पे आके रेगुलर पिएंगे, किसी को पता तक नहीं चलेगा। और तुम भी ना गाँव में किसी को बताना मत कि हम लोग सिगरेट पीते हैं। ठीक बात है, हम केहू ना बताओ। हाँ, पीती रहो। क्या मजा है ना, अच्छा लग रहा है कि नहीं? बहुत मस्त लागता। बहुत मस्त लग रहा है ना? रेगुलर पीना, जब रेगुलर पियोगी ना तब इसका स्वाद पता चलेगा। कभी जब पी रही हो ना इसलिए स्वाद नहीं पता चलेगा। कहाँ आग लाग बा? मजा आ रहा है? पकड़, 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 एका पकड़, पकड़। अच्छा, तो मतलब आई हो तू हमरे गाँव में, ये कुल लड़कियन के बर्बाद करता हू ना? भैया, हमसे गलती हो गया, हमको माफ कर दो ना। मतलब साला छोट छोट कपड़ा पहने हू, तो ओका देख के पूरा गाँव के लड़की छोट छोट कपड़ा पहनी, फिर सिगरेट पियत हू, बिहान दारू पीबू, पूरा गाँव के लड़की के बर्बाद कर देबू। सिगरेट नहीं पी रही थी। अब्बे चलते तोरे घरे, तोरे माई से बताउब, तोरे बाप से बताउब, सबसे बताउब, अब तोरे पूरा घरे वाले के ना, ए गाँव से निकलवा देब। अब मुझे माफ कर दो ना, मेरे से गलती हो गया, मुझे माफ कर दो। ऐसा ना माफी होए, ठीक बा? तो? माफी ऐसा ना होए, ठीक बा? माफी के लिए तोका चुम्मा देक पड़े हमका और ओका देक पड़े चुम्मा। चुम्मा? हाँ, तब माफ करब, नहीं माफ ना करब। चल, तोरे माई से बताउब, और जौन ये गाँव प्रधान है ना, तोहार पूरा परिवार ये गाँव से बाहर निकाल देही। भैया, हम सिगरेट ना पियत रहे, हमका जबरदस्ती पियावत रहे। आई हो गाँव के पूरा लड़कियन के बर्बाद करता हू तू। चुप रहो ना, मेरे से गलती हो गई, एक बार मुझे माफ कर दो, आइंदा के लिए मैं कभी ऐसा नहीं करूँगी। माफ ना करब भैया, देखा अगर जो सॉरी बोलबू, सॉरी के बदले में ये चुम्मा देक पड़त है, ठीक है? नहीं, नहीं, ये कौन सी बात हुई? मैं तो आपसे सॉरी भी बोल रही हूँ, गलती भी मान रही हूँ, हाथ जोड़ के गलती मान रही हूँ, मुझे माफ कर दो। गाँव में सॉरी ना होत। मुझे माफ कर दो। चुम्मा देक तब सॉरी होत, ठीक बा? फालतू बात ना। अब देखा, छोट छोट कपड़ा पहने हो, बिहान तोका देख के इहो छोट छोट कपड़ा पहने, सिगरेट पिए तो तोका देख के इहो पिए, ठीक बा? ओका सिखाइन दे है। अरे, ये तो नेचुरल चीज है, इससे कुछ होता नहीं है। ई सब ना छोटा कपड़ा, दारू, सिगरेट, ई बम्बई में हो, ठीक बा? ई गाँव में ना हो, ठीक बा? चुम्मा चाहिए? तू चुम्मा देक सॉरी बोलबू कि नहीं? एक मिनट रुको। हाँ। यहाँ चुम्मा नहीं दूंगी, यहाँ पे कोई देख लेगा। एक काम करो, हाँ। साइड में चलो, वहाँ चुम्मा देती हूँ। चल रहे हैं, चल, चल। आओ। ए, तो तहीं खड़ी हो, तहीं खड़ी हो। यहीं रहू, अगर भाग के जाबू ना, तो बांध के मारब। यहीं रहू, यहीं रहू। आओ, आओ। चला। वो मैं क्या कह रही थी? हाँ। आप तो मुझे माफ कर दिए ना? हाँ, चला आगे बतावत ही। अब किसी को बताओगे नहीं ना? अरे चला भाई। अरे बता दो यहीं पे। चला आगे हम बतावत ही। हाँ, ठीक है। अब तो मुझे माफ कर दियो, किसी को कुछ नहीं बताओगे ना? अरे भैया, ऐसे कैसे माफ कर देब? इतना बड़ी गलती कियो तो एकर सजो बड़ी होए ना, तोका ला कैसे माफ कर दे? हमरे तू गाँव के लड़की बेकार करता हू, तोका माफ कर दे एक पप्पी में? अरे तो अब क्या चाहिए तुमको? तू ही बतावा, यहाँ गाँव में कब तक रहबू? मैं पूरा जुलाई रहूंगी, 1 अगस्त को मेरा टिकट है। जब तक यहाँ तू गाँव में रहबू ना, तब तक तोका यहीं रोज आवे के पड़े और रोज पप्पी दे के पड़े। तब तोका माफ करब, ठीक बा? तुम्हें पप्पी से क्या मिल जाएगा? हम कुछ ना जानी, जवन कहत ही इतना करबू तब माफ करब, नाहीं त पूरे गाँव में माइक लगाए के ठेलिया बैठ के चारों ओर हल्ला मचाउब, फलाने के बिटिया सिगरेट पियत है, गांजा पियत है और बीच बीच बॉयफ्रेंड पटाए बा। नहीं, नहीं, ये सब कुछ मत बताना, लेकिन मेरा भी एक शर्त है। हाँ। ये जो कलुआ है ना, इसको साथ में मत लेके आया करो। जब इसको पप्पी दिलवाते हो ना, तो ये गंधाता है, बहुत बदबू करता है। कलुआ हमार जिगरी दोस्त आए, अगर तू हमका पप्पी देबू तो यहाँ देख पड़े, अगर हमका देबू, एका ना देबू, इ जगह बता दे। अरे नहीं, खाली मैं तुमको दूंगी, तुम थोड़े गोरे और चिकने हो, बहुत काला है। हम तो पूरे गाँव में हल्ला मचाई दे, तहार शादी बियाह न होए, वैसे रड़ुए मरबू। ठीक बा। नहीं, ऐसा मत करो। चलो ठीक है, तुम लोग की शर्त मुझे मंजूर है। हाँ। एक महीना लगातार आवे के पड़े पप्पी दे। हाँ, टाइम टाइम से आवे के पड़े। हाँ, तो एक महीना लगातार ना तुम लोग का गाल नहीं गलुआ हो जाएगा। अरे ठीक है भैया, हम सब वही चाहते ही है। काहे से हमारे साथ सेटिंग वेटिंग बनबे नहीं करत। अब मौका मिले, हम अपने यहाँ से अब बहती गंगा में हाथ धोए ले करे रे। ए भाई, ये है, हमरे मम्मी पापा के जिन बताया। तोरे मम्मी पापा बता दे, ठीक बा? अच्छा, इससे भी एक एक चुम्मा ले लो। नहीं, गाँव को है, गाँव को। अरे तो गाँव के तो मैं भी हूँ, तुम लोग की बहन बेटी लगती हूँ, तुम लोग को शर्म नहीं आता? तुम लोग मेरे से चुम्मा मांग रहे हो। हाय मेरी जवानी सूख गई, हाय मैं मर गई, इन लोग को लाज नहीं आ रही है। अरे गाँव वाले तुम लोग किधर हो? देखो ये लोग अपने गाँव के सरेआम मेरी इज्जत उछाल रहे हैं। आवा, सिगरेट पियत रहीन, धुआं उड़ावत रहीन। नहीं, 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 ऐसा कुछ मत बोलो। तू गाँव का है, ठीक बा? हाँ। और तू जो है शहर में रहत हू। शहर में रहती हूँ तो इसका क्या मतलब? मैं भी तो गाँव में ही रहती हूँ। कभी जब भी आती हूँ, मेरा गाँव में घर है, मेरे मम्मी है, मेरे पापा, मेरे दादी, मेरे दादा, मेरा पूरा खानदान गाँव में है। ए, ते भाग, भाग घर भाग। आज के बाद एकरे साथे ना आए, ठीक बा? आज के बाद अगर एकरे साथे दिखाई गयो ना, मुँह के मारब। और सुनो, हाँ। अगर तुम मेरे से लगातार एक महीना चुम्मा लोगे, तो तुम दोनों को मेरे से शादी भी करना पड़ेगा। हम सब देखा, दू जने शादी न कर पाउब। पूरा गाँव के लड़के जवन है ना, कुल कुंवारा है, कुल काऊ भले शादी कराई देब। हाँ? हाँ, पूरे गाँव के लड़के शादी करे पड़े। चुम्मा तुम लो, मजा तुम मारो और ब्याह गाँव के लड़के से करवाओगे? और का? अब जा चुपचाप, कल टाइम से आ जाओ, ठीक बा? बकवास जिन करे, नहीं करे। ठीक है, जाती हूँ, लेकिन तुम लोग चुम्मा लिए, उसका लाज रखना, किसी से कुछ बताना मत। जाबो कि नहीं तू? जा। हाँ, जा रही हूँ। कल फिर टाइम से आ जाओ। देखा, बड़की हीरोइन बनत रही ना, अपन से काम होई कि नहीं? अब एक महीने लगातार मिले पप्पी, पप्पी। हाँ, ओकरे बाद इनका नंबर ले लेब, तब चलब हम बम्बई में। चल। इनसे मुलाकात करब, ठीक बा? चल। आवा। का बिटिया, घूम के आई गयो गाँव में? क्या घूम के आ गई गाँव में? मम्मी, मुझे ना गाँव में बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा है। काम करो, मुंबई वापस चलो। अरे बिटिया, अब टिकट निकला अगस्त में, तो कैसे अब्बे चल चली? चालू में चलो। चालू में बहुत गर्दी बाटे, कुल कचरी रही हैं। यहाँ के लोग अच्छे नहीं है ना, तो यहाँ के लोग की बोली भाषा मेरे को समझ में आती है ना, यहाँ के लोग 1% के अच्छे लगते हैं। सब लड़का लोग है ना, मेरे पीछे पड़ के मेरे को बोली बोलता, उल्टा सीधा कहता है, "क्या जानेमन, कहाँ जा रही हो? मेरे गोद में आके बैठ जाओ, मेरे से शादी कर लो, मुझे चुम्मा दे दो।" ऐसी बातें मुझे अच्छी नहीं लगती। अच्छा, तो जब ऐसे ऐसे कुल मिला बोलत रहे, चप्पल निकाल के मारे के नहीं? अरे कैसे मार दूं, दो तीन लोग थे, हमको ही मारने लगते तो मैं क्या करती? अरे ई गाँव आए, गाँव में इतना अच्छा अच्छा लोग बाटे जवन आए, तोहका का बेकार लागत है? अरे यहाँ के लड़का लोग नहीं अच्छा है, लड़का लोग बदतमीजी करता है। अच्छा, हियाँ के लड़के ना ठीक है? नहीं। उल्टा सीधा बोलत है। और क्या? और जो बम्बई में रहत हू, 50 लड़के लइके घूमत हू, जूहू जाबू, आ का कही जात समुंदर में जाबू, ई कुल बड़ा निक लागत है। हियाँ के लड़के के दोस्त बना ले, देखा तोहका कैसे जवन है, अच्छा अच्छा चीज देखइया, खेत खलियान देखइया, घुमइया। अरे यहाँ के लड़का लोग का ना तो सूरत अच्छा है, ना शकल अच्छा है, ना बोली अच्छा है, ना वो अच्छे हैं। वो लोग खाली ना बदतमीजी गंवार जैसा बातें करते हैं, तो यहाँ के लड़के मुझे नहीं पसंद है। और मुंबई के लड़के इतने स्मार्ट स्मार्ट, हैंडसम रहते हैं, इतने अच्छे लगते हैं, उनकी बोली में कितनी मिठास भरी रहती है, समझ रही हो कुछ? अच्छा चला ठीक है, अब टिकट निकला बाटे 1 तारीख के ना, तब उहे चल जाए, जाके खाना वाना खाए, खाली दिन भर घूमबे करत हूँ। चलो ठीक है, जा रही हूँ खाना खाने के लिए। एरोप्लेन का टिकट करवा लो। हाँ, इतना पैसा ना है बाटे एरोप्लेन के टिकट कटवाई ले। चलो ठीक है, जा रही हूँ। हाँ, जाए खाना वाना खा, दिन भर खाली घूमबू, आग बतुन्नी बताबू कि लड़कियाँ ना ठीक है, गाँव ना ठीक बाटे। हेलो प्राची। हाँ बोला, का भा? तुम कहाँ पे हो? अरे मैं अपने घरे बाटी, और कहाँ रहबे? आज तुम मेरे घर पे आओ, तुमको कुछ नया सिखाना है। नाहीं, हम तोरे साथे ना घूमब, ना तोहरे घरे उबे। अगर हमरे मम्मी पापा जान गए हम सिगरेट पिए ही ना, हमें बहुत मार मरिहैं। अरे don't worry, किसी को कुछ नहीं पता चलेगा, तुम बेफिक्र रहो, ठीक है? और हम लोग ना बगीचे में आज के बाद नहीं जाएंगे, वो लड़के ना हम लोग के साथ बदतमीजी करते हैं। हाँ चला ठीक बा, कितना बजे फोनवा करे हो? अरे तुम मेरे घर पे आओ, तुमको कुछ नया सिखाना है। का नया सिखाबू अब की बार? अरे तुम आओ तो पहले, तब बताती हूँ। चला ठीक बाटे, अगर हमरे मम्मी पापा पता चल गया ना, रच्चो अगर भनक लग गई हमरे पापा काने ना, तो हमरे मम्मी पापा ना हमें जीते मार डारी, कहीं सिगरेट पियती है, हाँ? अरे यार, तुम पहले आओ, कितना बकवास करती हो। पहले आओ यहाँ पे, कुछ नया सीखो, उसके बाद फिर सोचना तुम्हारे मम्मी क्या बोलेंगे, पापा क्या बोलेंगे। जब किसी को कुछ पता चलेगा तब तो। चला ठीक बा, आवत है। हाँ, आओ जल्दी। ठीक है। बकवास करती है ज्यादा लड़की। देख रही हो प्राची, आज तुम्हें ना मैं शॉर्ट कपड़ा पहनना सिखाऊंगी। ये देखो कितना अच्छा लग रहा है ना? अरे यार, हम ना पहिने, बहुत ज्यादा छोटा बा। अरे तो क्या हुआ छोटा है, इससे भी छोटा छोटा तुमको पहनना सिखाऊंगी। पहले एक बार इतना बड़ा सीख लो, उसके बाद तुमको छोटा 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 पहनाऊंगी। चलो ठीक बाटे, लेकिन अंदर चले, ये सबके सामने थोड़ी ना पहिनब। हाँ तो अंदर ही चलना है, चलो चलो चलो। ओ my God, देख रही हो कितनी स्मार्ट लग रही हो तुम। ये जो गाँव वाला गंवार कपड़ा पहनती हो ना, उसमें एकदम भकचोन्हर लगती हो, और ये कपड़े में देखो कितनी स्मार्ट लग रही हो। वाओ, देख रही हो कितनी प्यारी लग रही हो। अच्छा लागता? बहुत सुंदर लग रही हो, एक नंबर की अच्छी लड़की, हीरोइन जैसी लग रही हो। और वो कपड़े बड़े बड़े झोला जैसा कपड़ा पहन लेती हो, एकदम गंवार छाप लगती हो। और जानती हो, आज तुम अपने घर जाओ और शाम को आना ना, तुमको दारू पीना सिखाएंगे हम। दारू? हाँ। तू पियत हो? हम दारू, सिगरेट, चरस, गांजा कुल पीते हैं। चला ठीक हाँ, तुमको भी सिखाएंगे, तुमको ना एकदम ट्रेंड कर देंगे और तुमको इतना स्मार्ट बना देंगे धीरे धीरे करके ना कि तुम अपने आप को पहचान ही नहीं पाओगी। ये जो ऐसे बाल लिए हो सुअर जैसा, ये तुम्हारा बाल मैं स्ट्रेटनिंग करवा दूंगी, स्मूथनिंग करवा दूंगी ना, एकदम और हीरोइन लगोगी। ऐसे फरफराएगा तुम्हारा बाल जैसे मेरा फरफरा रहा है, ठीक है? ठीक बा। हाँ, जाओ तुम अपने घर, कल फिर आ जाना टाइम से। चला ठीक बा, हम जाते हैं। ठीक है, जाओ। ए भैया, ए, ए, रुका, रुका, रुका। अरे। हमहू लिया चला। कहाँ? तू जहाँ जाता हो, हमहू चलब। हम जाते दवाई के। हमहू चलब। तुम दवाई लेबे? हाँ। तो कौन तकलीफ बा? ए, कोहनिया हमार पिरियात बा। जब सरऊ तोहार कोहनी पिरियात बा, पहले दवाई ना ले पाया? तोहरे से सथवा हमहू चला चलते ही, वैसे हमहू ले लेब। हम सब दवाई के ना जाते, तै जा। ना जाब त हमहू न जाबे। देखा सारे के, अब तक कई सारा हमार कोहनी पिरियात, दवाई जाब, अब आई साला गेली पढ़ावत बा। तू जहाँ चलबो वहीं चलब। साले हमसे तोहे अपने साथे ना लिया जाब, सारे भग, भग, भग। अरे भैया, लिया चला यार। एक दाईं नहीं, 50 दाईं कहते, जब न लिया जाब, जबरदस्ती करते रे। काहे के ना लिया चलबे? का करे लिया जाइए? तै हमारे साथ दोस्त है, तै मेरे साथ घूमत है। ठीक, जा। भग, भग, भग। काम लागे भुलाया जिन। ए, कवन काम तोसी लागे रे? भग। हाँ, जा। चला। आओ, जल्दी, जल्दी आवा। कहो यार भाई, अभी तक लड़की देखा नाहीं बा। साला चुपचाप ही बैठे होते ही होए। ठीक बाटे। आ जाए, आज ना, काल तो एक एक पप्पी ले रहे, आज ना दुइ दुइ पप्पी ले जाए। हाँ, दुन्नो गाले पे, एक आई और एक आई और, हाँ। हाँ, एकदम मजा आ जाए, दिल एकदम ना खुश हो जाए। हाँ, और का? हे बा। इतना ही सारे कुकुर न्याय सूंघत सूंघत हियाँ गागरी पहुँच गए। हमहू पप्पी लेब। केस पप्पी, यहाँ कैसे पप्पी रे? तो हमसे केस पप्पी वाली बात करता है, का बतावा? सारे हमसे आए बाटी बागी में आम बिने। आम बिने? हाँ। तो जा बगिया में बैठ बिने, हियाँ केस चरियो के लगा बैठा है। जब साले बागी में गिरे तब जा भाई। हमसे ना यहाँ एक कटहर छोले, ठीक बा? अब यहीं पेड़वा में से चार कटहर तोड़ब, यहीं बैठ के छोलब। हम्मे पागल चूतिया जिन समझा, ठीक बा? तुसे बोला यार, लड़की लेबा ओकर पप्पी। चुप सारे, भाग ऐसे, भाग, भाग। हमहू भाई पप्पी लेब तब जाब। भागत आग सारे तोहे लतिया ये, भाग, भाग। नाहीं भैया, हमहू पप्पी ले। अरे, भाग, भाग, भाग। देवबे नाहीं पप्पी। कैसे पप्पी रे, तै भाग दे, भाग, सारे हमसे पप्पी कंपनी खोले ही। रुक साले का। हाँ? साले नहीं। ससुर आ यहाँ पप्पी ले, हमसे यहाँ पप्पी कंपनी खोले, फैक्ट्री बे। एका सारे कैसे पता हो कि हमसे लड़की बोलाए ही? अरे जनबा ना, सारे गाँव के लड़के एडवांस होते हैं ना, जानते हैं? हाँ। उ लागत बा आए ना, कुछ गड़बड़ घोटाला लागत बा। चलिए ओकरे घरे देखा जाए क्या? हमका लागत काल तगड़ा पप्पी ले ले रहा, तू डेराई होए। एक कई पप्पी लीन रहे, उ दाँते काट लीन रहे। जानते हैं, उ डेराई गो आए ना, एक काम करे, चलो ओकरे घरे, कुल ओकर पोल खोल देवा जाए। चला, चला, चला। आवा। हियाँ ससुरे के ना सबके देख के सिगरेट पिए के परत है, कहूँ केहू आए न जाए, कहूँ भैया न आवे तो कहूँ बाबू न आवे, कहूँ अम्मा न आवे, और कहूँ गाँव वाले न देख लें। साला कब से हमरे अमल लाग बाटे, और हुआँ बम्बई में रहा, जबे मन करत रहा, जहाँ मन करत रहा, वहीं पी लेत रहे। वैसे केहू देखात नाय बाटे, एक काम करी, मार ले यहीं। मचिसियो बुति जात है, दुआरे क हवा लागत है, धरतो न बा हमार सिगरेटवा, कौनो आए न जाए तब ले। अब ला, हियाँ आया इनकरे बिटिया के शिकायत करे, महतारी खुदै चिमनी भइन, फूक फूक धुआं फेंकत हइन। हाँ, हाँ, का हवे, कौन काम है? तोहार बिटिया हुआँ बागे में सिगरेट पियत रहन, ठीक बा? हाँ, तो का पियत रही, एमे कौन बड़ी बात है? मतलब सिगरेट पियब कौनो बड़ी बात ना होई? सिगरेट आजकल सब पियत, हमहू तो पियत ही। जब महतारी एक नंबर खुदे गजेड़ी बा, फूकत बा, धोखा उड़ावत बा, तो बिटिया ना पिए? ठीक बा, तोहार बिटिया पिए, लेकिन हमरे गाँव के लड़की के जिन बर्बाद करे, समझत बाटू कि नाहीं कुछ? तोहरे गाँव के लड़की के का बर्बाद करे हमार बिटिया हो? अब परचिया के ले आई जाके बागी में सिगरेट पियत हइन दुन्नो जनी। अरे तोका हरक ले ना, हमार बिटिया थोड़ी सबके घुमावत टहरावत है। ओका सिगरेट पिए सिखाइन है, ओका बॉयफ्रेंड बनवे सिखाइन है, ओका छोट छोट कपड़ा पहने सिखाइन है। मार तहन पूरा गाँव के लड़की बर्बाद कर देतन। बतावा, अपना बर्बाद भई नहीं, गाँव के लड़की बर्बाद करिए, बिहान जौन समाज में का प्रभाव पड़े? देखा भैया, एका बर्बाद होब नाहीं कहतेन, ई बम्बई कुल नियम है। हुआँ के लड़की छोट छोट कपड़ा पहने थिन, दारू पी, ड्रिंक करिए, गांजा पी, चरस खइए, एकरे बाद ई सिगरेट, ई तो आम बात है ए भैया। अम्मा, ए, का? ई तहार बम्बई न होई, ई गाँव है गाँव, कायदे से रहा। अच्छा, दारू सिगरेट पिए, बॉयफ्रेंड बनाऊ, बम्बई में आम बात है? हाँ, दिन रात ऐसे लड़कियां लइले घूमत रहा थी। जब बम्बई में कुल आम बात है ना, तो अपने बिटिया के हमका एक पप्पी दे दें, ये आम बात है। हे, मारब एक थपड़ाना, वहाँ चला जाबा। आम बात है ने? अरे तो पप्पी अपने खाली बॉयफ्रेंड के देही, सबके थोड़ी देही है। अरे तो हमहू बॉयफ्रेंड बनाइ लें, इहू बनाइ लें बॉयफ्रेंड। अरे इनकरे बिटिया के खुदै 10-15 ठे बॉयफ्रेंड हैं, तई हो जावे 16, हम हो जावे 17। और का? ओए हेलो। हाँ। तुम लोग ना ज्यादा बढ़ बढ़ के मत बोलो। चुप, अच्छा, चुप रहा, चुप। लड़कियां चुम्मा उसी को देती हैं जिससे प्यार करती हैं, समझे? हाँ। और तुम लोग से मैं प्यार नहीं करती। ए बहन जी, है कायदे से। हाँ, अभी सही बोले कैसे, हो। कैसी हेलो बोलत बा? जब केहू फोन ना होता, हेलो बोल जात है ना। अरे, ई हेलो। बम्बई में बोल जात है। हाँ। Hello, excuse me. हाँ। ओके। स्क्रू ड्राइवर ना आए हमरे से के। देखा, फालतू बात जिन करा। तोहार बिटिया चाहे सिगरेट पिए, चाहे दारू पिए, चाहे गांजा पिए, चाहे बॉयफ्रेंड बनावे, चाहे बुढ़वा पटावे, ओसे हमसे मतलब नहीं है। हमरे गाँव की लड़की बर्बाद ना करें बस। ओए हेलो। ठीक बा? मैं तुम्हारे गांव की जौन लड़की को चाहूंगी, उस लड़की को बर्बाद कर दूंगी, ठीक है? ये मेरे बाएं हाथ का खेला। और जब मेरी खुद मेरी माँ मेरा सपोर्ट करती है, तो तुम लोग मेरा क्या उखाड़ लोगे? हे बिटिया, बिटिया, तू फूंक मार लेता। हाँ, लाओ। बिटिया महतारी दुन्नो गजेड़ी हईन। ए, हमार बात माने ना, तू से तो फूंक मार के देखा, कितना आनंद भैया, मिले। भैया, हमका सब बर्बाद ना हो, ठीक बा? ए, एक काम करा, हियाँ से भागा, इन्ने नशेड़ी हैं, गजेड़ी हैं, इन्ने बेकार बहन, अपनों से बेकार कर देंगे। अरे, पिए जा तू घोट। जाने दो माँ, किसी के साथ जबरदस्ती नहीं करना चाहिए। और यही लवंडे थे जो मेरे को परेशान कर रहे थे। फर्स्ट बार में तो मेरे को खूब परेशान किए, सेकंड बार में ना मैंने खुद ही इनका बाजा बजा दिया। बहुत अच्छा करू जवन करू है। हाँ, ये लोग जानते नहीं मुंबई की लड़कियाँ कितनी खतरनाक होती हैं। लाओ हम दे। हाँ माँ, पी लो। मम्मी, हाँ। मैं ना थोड़ा घूमने जा रही हूँ गाँव में। सुन, सुन, अगर कौनो दूसरी लड़की के सिखावत है ना, तो ओका चोरी सिखाओ, गाँव वाले के सामने ना सिखाओ, नाहीं तो ना गाँव वाले आज मिल के मरिहाँ। अरे माँ, मैं एक लड़की को ना ट्रेंड कर रही हूँ, वो थोड़ा छोटी है और हाइट में भी छोटी, उम्र में भी छोटी है, लेकिन उसको ना एकदम पूरी तरीके से ट्रेंड कर दे रही हूँ। छोटा कपड़ा पहना रही हूँ, दारू पीना सिखा रही हूँ, सिगरेट पीना सिखा रही हूँ, बॉयफ्रेंड पटाना सिखा रही हूँ और पैसा कमाना सिखा रही हूँ, सब कुछ सिखा दे रही हूँ। अरे तो ओका बताई देना, अगर केहू पूछे तो तहार और हमार नाम ना बतावे। अरे मैं उसको बहुत अच्छी तरह से समझा दी हूँ, उसकी हिम्मत नहीं है किसी के सामने मुंह खोलेगी वो। चलो ठीक बाटे, जा अंदर जा। ठीक है मैम, मैं थोड़ा घूमने जा रही हूँ। अच्छा जा, हाँ। जा।